बरही का रहि गवा है, कलिहे बाद परसों बरही है, हैं? 5 साल के बाद हमरे पतोहू के बेटवा भवा है, धूमधाम से बरही छट्ठी करे के है। हाँ, कि दुनिया याद करे याद, हैं? चले जा अमीर बिटिया ही ना, ओकरे खिया जना आओ, खाई पी लियो। हाँ, अब 2-4 दिन ड्यूटी नहीं जाए का है, समझ गयो? बहुत सारा काम है घर मा, बिटिया का कह दे चली आए। सही बात है अम्मा। हे अम्मा, दोनों बहिनी के घरे चला जाइत है, बड़की बहिनी खिया, छोटकी बहिनी खिया, है कि नहीं? 5 साल पर हमरे मलकिनी के बेटवा भवा, हम पापा बनेन है, खुशी का तो दिन हइये है, है कि नहीं? खूब धूमधाम से निकरा जाई, नाच वाच, यही मारे बंधाए देना ऑर्केस्ट्रा। भवानी कटऊ नास कटऊ, हैं? जितना भर कहे उतना भर करो, ओकरे भतार काटी के का करे जाबे? हाँ, जौने दिन उ भाग के फटीचर के साथे गई ही, हैं? जे, का बोलते, इधर उधर मेहनत मजदूरी करत, लेबरई करत है, हैं? उनका का करे बलइबे? का चीज ले है तोहरे बेटवा खरती? हाँ, हैं? जौने दिन भाग के गई भतार काटो, वही दिन से हमार उनका रिश्ता खतम भइगा। हाँ, कौनो रिश्ता नाता नहीं है, समझो? हमार यक्का बिटिया ही छोटकी बिटिया, हैं? वहाँ इतना बड़े घर बियाह भवा है, ओके आदमी मास्टर है, यानी हमार दामाद। हाँ, उ सब कुछ लाए तोहरे बेटवा खरती, वही भतरा काटो का लेके चली आई हैं, जब खाही का नहीं हुआ कुछ, हैं? लल्लात हुई हैं। ए अम्मा देखो, हमार बहिनी वहू हुआ, वहू हुआ, दोनों जनी बराबर ही हैं। ई का अम्मा, अमीर गरीब का भेदभाव करती हो? चलो कोनो बात नहीं, दीदी का पसंद रहा, चली गई, हैं? कोनो का बोलते, कोनो वो है, कब्बो आई दीदी अपने दरवाजे पर, हैं? आज 5 साल होन जाता है, कब्बो ना आई मांगे कि हम का बोलते खाए नहीं, हमका दे दियो, हैं? कब्बो ना दिखाई पाई। खुशी के दिन है अम्मा हो, अमीर गरीब कुछ नहीं होता है। हाँ, हैं? देखो, हैं? का बोलते, जैसे छोटकी बहिनी के घरे जाइत है, वैसे बड़की बहिनी के घरे चला जावे, है कि नहीं? भाई जड़ू गाड़ू नास कटाऊ नहीं कर, हैं? उनका भतार काटो का हम मारे तो मुहाई तो नहीं है, उनके घरे का जरूरी है जाए कहीं? जितना भर कही उतना भर करो, समझो? हाँ, खुशी का दिन है, हम मूड खराब नहीं करा चाहित है, है नहीं तो उनके का जनी का करे लगे गई हैं, का जनी कौन लोग करा ले आई हैं, हाँ, हैं? उ भतार काटी, हैं? अपने मन के बियाह करी सी, हाँ, उ हमार टिटिया बिटिया ना हुआ, भीख मंगी, हैं? खाली हमारी एक्कै बिटिया ही अमीर वाली। ए जी, अब जब बताओ नंदरानी ऐसा गलत काम करी, तोहार सबका इज्जत माटी मा मिलाए, त का जरूरी है उनका, हैं? घरे जाए कहिया, फोन सोन पहिया हम झूठे बात बहाई देबे, आवे खोइहे नहीं तो कोनो बातें नहीं, है कि नहीं? हैं? हैं? देखो जे अमीर वाली आपन हमार नंद ही, वो देखो कितना ढेर सामान लावत ही, देखो इधर लड़का बच्चा भवा है, इतना रुपया पैसा मदद करीन ही, है कि नहीं? हैं? अब वो उनका का फायदा बलाए, का फायदा है बलाए? हैं? कोनो चीज लेके आवे ना, चार मनई सामने बेइज्जती हुआ, कपड़ा लत्ता ढंग से ना पहन के आवे। हाँ, इतना बढ़िया धूमधाम से पार्टी करा जात है। अब हमरे नैहर वाले रहिहैं, सभे देखे तो यह कहिहैं, फलाने के बहिनी हुए बड़की, फलाने के बहिनी हुए, कितना बेइज्जती वाला काम है, हैं? सही कहा थी मलकिन, और का, जैसे तुमका ठीक लागे और का, चले जाइत है छोटकी बहिनी खिया, हैं, बड़की बहिनी खिया, लेकिन एक बार जनाई दियो, खुशी के दिन है, है कि नहीं? हाँ, हाँ, भवानी कटऊ जनाई दे है, जनाई दियो पतवा, हैं, बताई दियो, एक बार बात बहाई दियो, आवे को वही है, कोनो बातें नहीं है। हाँ, और तू फटाक से खाई लियो, जा चले जा बिटिया कहिया ले आओ हमरे, हैं, ले आओ ना तो अपने चली आई। ठीक है अम्मा, खाए वाली था तब जाइत है। ए दुलहिन, लड़का सोए गा हुआ, जाओ अंदर तू बैठो लड़का लेके, हम जाई पूरे गाँव में यहाँ जनाए आइत है। हाँ, ठीक है सासू अम्मा, ठीक है। बतावा ले यार, हमरी अम्मा कितना पगलान ही, हैं? यक्के खून हुए, बताओ, अम्मा के सगई बिटिया, लेकिन बताओ, मनती मुहाती नाई है, दीदी कितना बड़ा सजा दिहा ही, हाँ, हैं? उनका कब्बो नाई पूछिन कि त्योहार अब चली आवे, हैं? बतावा ले हाल, ऐसे काहे करती हमार अम्मा, अमीर गरीब मा का भेदभाव करती ही, हैं? नाई तो, अब का करी, अब हमहू मजबूर हन, कुछ नाई कर सकित है, हैं? अब चला गए कहूँ दीदी के घरे, तो जान पइहैं अम्मा, तो हमार वैसे इज्जत माटी मिलाई दे हैं, हाँ। ए जी, का सोचत हव? फटाफट चले जाओ। हाँ, दीदी का ले आयो, आ नंदरानी कहिया, हैं? आई हैं तो हमरे लड़का खातिर ढेर कुल्ले सामान लेके आई हैं। अब वही गरीब भिखारन वो काव लेके चली आई हैं। हैं, कहूँ ले आई हैं एक ठो कपड़ा लत्ता सटर मल्लाहा, 200-300 वाला। अब सबके औकात थोड़ी रहत है। ए मलकिन, चुप्पे रहो, समझियो, दिमाग न खराब करो तू हमार। अमीर गरीब पता नहीं का भेदभाव करती हैं। अरे, जब गरीब ही तो गरीब न कहा जाए, कहूँ अमीर कहा जाई, हैं? खाए के नहीं अटत हुई। ए सासू गैस भरवाई दा, चूल्हा हमसे फुना फुकाई। हे सासू गैस भरवाई दा, चूल्हा हमसे ना फुकाई। दिन भर में चार चाय हमसे ना बनाई, और पकौड़ी ना हमसे छनाई। ससुरु से कहि के गैसवा भरवाई दा, चूल्हा हमसे ना फुकाई। ससुरु से कहि के भरवाई दा, चूल्हा हमसे ना फुकाई। ए सासू गैस भरवाई दा, चूल्हा हमसे ना फुकाई, हमसे ना फुकाई, सासू हमसे ना फुकाई। ला देखी तो, केहकर फोन आई गवा है, टुन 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 बाजे लाग। अरे मोरी मैया, ई तो नवा नंबर लागत है, कभू नंबर ई पर फोन नहीं आवा रहा। ला उठाई देखी तो। हेलो, हेलो, हाँ नंदरानी, हम तुम्हार भौजी बोली थे, पहचानियो? हमार भौजी, अरे भौजी, भौजी नमस्ते। अरे भौजी, आज कहाँ हमका मुहाई गए, पूरे 5 रहन, हे भौजी भैया या अम्मा, अम्मा कैसे ही, हैं? और कोनो गेदहरा ओदहरा भवा भौजी कि नहीं? हाँ, हाँ, भवा भौजी, भतीजा तोरे भवा है। हाँ, वही मारे तो फोनवा करेन है। आ चली आओ, बरही है परसों। हाँ, हमार भौजी काहे ना अइबै? ई तो बड़ी खुशी के बात है, हमरे भौजी के बेटवा भवा। हाँ, बहुत खुश भएन भौजी। हे भौजी, सब ठीक ठाक से होई गवा? हाँ, हाँ, ठीक ठाक से होई गवा। चली आयो और उन्हू का ले आयो, नंदोई कइहाँ। ठीक है, रखी थे फोनवा। ठीक है भौजी। अरे मोरी मैया, समझू बहिनी, बाबू, भैया हमरे, 5 साल के बाद आज हमरे भौजी के फोन आवा, हमका बलाइन ही। हाँ, बड़ा मन कहत रहा नैहरे जाए का बहिनी, बड़ा नैहर मन कहत रहा जाए का। अब चलो, भला जाबे, यही बहाना घूम आइत है, अपने मनसवा का लेके चली जाइत है। हाँ, पहले चली थे सासू अम्मा से सवाच लीत है, का कहत ही, तले यऊ गए हैं ड्यूटी, आ जइहैं ड्यूटी सनी। सासू अम्मा, ए सासू अम्मा, तुहका पता है, आज हमार भौजी फोन करे रही। का कही दुल्हनिया, तार भौजी फोन करिन है? हाँ, अरे, आज कौनी लंग तोरे भौजी याद कैली हिन? ए सासू अम्मा, हमरे भौजी के ना बेटवा भवा है बेटवा, तो वही हमका बलाइन ही। हाँ, हे सासू अम्मा, चली जाइत है ना, आय? और का बोलत है, रुपया पैसा तो उतना है नहीं, आय? जाइत है, का बोलत है ना, हाँ, थोड़ा बहुत हुआ तो दे दियो, चली जाइत है, मैं मिठाई ले लिया भाई, और का बोलत है, गुंजहा सुंजहा ले लिया सस्ता। हे दुलहिन, लेकिन का बताई, 200 रुपया हम कुल धरे हन, आय? 200 रुपया मा का हुई, आय? सन जनते ही बेटवा के, ये शायद कमो नहीं लागत है, आज गवा है इतना दिन के बाद। ए सासू अम्मा, 200 रुपया मा का हुई, आय? 200 रुपया मा कपड़ा एक जोड़ी ना आई, आय? अरे मालकिन, कहाँ जाए के तैयारी बनत है? अरे, तू आए गो ड्यूटी सनी, ड्यूटी गए रहा, का भवा, कमवा मिला नहीं, चले आयो? अरे मालकिन, कहाँ कमवा मिला, आय? का करी, कहते कि आज कमवे बंद करे, हम मिस्त्रिया नहीं आवा, अब कहाँ चले जाई, कहूँ कमवे नहीं ठिकात है। ए जी, हमरे नैहर से फोन आवा रहा, हमरी भौजी फोन करे रही, बलाइन ही तुहका हमका। हे जी, देखो, इतने साल के बाद बलाइन ही इतना प्यार सनी, तो जाए का फर्ज बनत है ना। हे, देखो, तोरे पास कुछ रुपया हुआ है ना, 200 रुपया सासू अम्मा रखे ही, चलो, चला जात है नैहरे। हाँ, हमार बड़ा मन कहत है अपने अम्मा के देखे, अपने भौजी भैया के देखे, पूरे 5 साल होइ गवा, नाई गेन है वही दुआरी। अरे मलकिन, चली जाओ, ठीक है, लेकिन हमरे लगे पैसा वैसा नहीं है। देखो, यहाँ एक सेट कपड़ा है, अब चार ठो मनई जुटी है, कैसे जाई? ए जी, देखो, आज ही तो धोए ना पहिन के गयो है, साफ सुथरा तो है। तू चलो, तू का बलाइनी भौजी। हाँ, चलो, चला जात है, 2 रोज रहबे, फिर चली अइबे, है कि नहीं? अच्छा ठीक है मलकिन, हमरे जेबी में ना 400 रुपया है पड़ा, तो चलो 200 अम्मा से ले लियो, 600 रुपया होइ जाए, 100 रुपया का लड्डू ले लीन जाए, हैं? और एक ठो कपड़ा ले लीन जाए, ठीक है? देखो, ऐसे नहीं ठिकात है। अब भौजी के घरे जाइत है, भतीजा भवा हमरे, हम तो कहते जौन हमार पहिलवा टूट रखा ना, वह बेच के एक ठो, 2000 के बिकाई जे, तो गुंजहा ले जाइत है, है कि नहीं, इज्जत बन जाई। ठीक है मलकिन, तुम तैयार हो तो ले चलित है। हे अम्मा, जाइत है, घुमाए लाइत है, अब जावा चाहत ही, है कि नहीं? हे बेटवा, हमका तो बहुत डर लागत है कि कहूँ जाए तो सबके बेइज्जती न करे। 5 साल होइ गवा, इनके महतारी कहिन ना, हमरे दुआरी कदम न रखियो, तब से बेचारी नहीं गई रही। हाँ, हमका तो बहुत डर लागत है, यस न हुए मजाक उड़ावत है सबके, बेइज्जती करे दुआरे बलाई के। अरे अम्मा, तू खामो खाम परेशान होत हियो, कुछ नहीं हुई। हाँ, सब ठीक होइ गवा। अब 5 साल होइ गवा, देखो, कभू हम उनके दुआरे गएन, भले मानित है गरीब हन, लेबर एक काम करित है, 1 बीघा खेत है, लेकिन देखो, भले सूख रूख खात ही मलकिन, हाँ, लेकिन हमका कौनो शिकायत नहीं करिन ही कि तोरे घरे खाए पिए के नहीं पाइत है, यही में रखत हो, खुश ही ना, कभू उनके दुआरी गएन मांगे, हैं? अब वो बलाइन ही तो देखो अम्मा, खुशी के दिन है तो जाए जरूरी है, जाए यही बहाना मलकिनियो घूम टहर आई हैं। सही कहा था बेटवा, भला बेचारी के जुआन होइ जाए, नैहर हुआ, नैहर से बहुत बड़ा नाता रहत है। हाँ, बेचारी 5 साल होइ गए, उ दुआरे नाई गई, ले जाओ, ले जाओ घुमाए लाओ, हैं? हमार टेंशन ना लिहो। हाँ अम्मा, जौन मलकिन खाना ना बनाए हुई है, खाई पी लिहो, ठीक है? हाँ, हैं? और फिर चले आइबे हम चाहे छोड़ के। अरे बेटवा, नाई, नाई, तुहू रह लिहो, हैं? तब आयो बाद में यहाँ, घर के फिकर ना करो। देखत रे अम्मा, देखत हो, हैं? मलकिनिया निकरे उते नहीं है। हाँ, हैं? कहत रही सुबेरे जल्दी चलो, अपना टाइम लगाए ही। दुल्हनिया, ए दुल्हन, अरे जा दुल्हनिया, जल्दी नहीं दिया होइ जाई। हाँ, हैं? अब इतना जोर कड़क घाम होत है। आ ये सासू अम्मा आई गए। हे अम्मा, चलो चली थे, ध्यान रखियो, बिट्टू लिहा जाइत है। हाँ, हाँ, जा, जा माई पतोहू, ये ना चिंता फिकर कर, जा ना दिया होइ जाई, बिटिया नान भरे के लिहाइयो। चल, चल, चल बिटिया, चल जल्दी। का बताई, इतना दिन के बाद अपने नैहर जाती, कितना खुश लागत ही हमार पतोहिया, सब ठीक होइ जाए। हुआँ कोनो बेइज्जती उइज्जती ना हुए हमरे बेटवा के, हाँ ना हमरे पतोहिया के, बहुत अच्छी है, हैं? दुख परेशानी समझत ही, यही मेर पतुआ भगवान सबका दिए। हाँ। भौजी, हे भौजी, अम्मा हो। अरे नंदरानी आई गए, आओ, आओ, बैठो, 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 बैठी ना, आओ। भौजी नमस्ते। मामी नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते बिटिया, नमस्ते। नंदरानी, अरे बैठो, काहे खड़ी हो? बैठो, पानी वानी लाइत है। अरे भौजी, खटिया वटिया लाओ, बैठी, अब कहाँ नीचे बैठ जाई? खटिया लेके आई। अरे जमीन कहूँ बेकार है, हैं? एक दिन मरे खत सब धरती में जाई। हाँ, धरती तो माता हुए तहार, हैं? है कि नहीं? धरती के गोद में बैठे कोनो बेकार है? बैठा, बैठती नहीं थी ना। हाँ, हाँ, ठीक है भौजी। भतरा काटो। बढ़िया इनका कुर्सी मेज ले पाए, बड़ी अमीर ही, गरीब भिखारन। झूठे मुँहे कह दिया ना, तब भवाई फाट परी। अब दुआरे बहिनी आई हैं, चली एक कुल्ला ले सादा पानी दे दीता है। हाँ। ए जी, अब ऐसे तू बैगवा लिहा खड़े रहबो, रख दिया बैगवा, बैठो, पानी वानी लावे गई नी भौजी, पियो। ए मलकिन, ई नहीं कि लाओ तो खटिए बिछाई दीता है, मानित हम सब गरीब घर के हुअन, जमीन में बैठाई दीन ही। देखियो कैसे वो करते हैं बेकदर हमें सबका। हाँ। जी, देखो, हमरे खरती चुप रहो तू, समझो कि नहीं? हैं? नैहर अपने आयन है हम, हाँ, हैं? कौनो बात नहीं। देखो, जमीन पर बैठिन तब का, धरती हमारी माँ है, हैं? आखिर एक दिन मर जाए तो ये धरती माता, हैं? सिरजिहैं, का मन बुराई है, कौनो बात नहीं, हैं? देखो, साफ सुथरा बैठ गवा गवा। ठीक है मलकिन, तोहरे खरती हम चुप हन, बस। ले, हाँ, ले नंदरानी, ले नंदोई, पानी वानी पियो। ए भौजी, भतीजवा कहाँ है? ला भतीजवा खिलाई ली। अरे बिट्टी, बाद में खिलाए वाला, अभी सोवत है, बहुत काम है। चल के तनी भर पानी वानी पी लियो, जल्दी जल्दी फटाफट करवाई लियो, है कि नहीं? अब मेहमान आए शुरू हो जाई हैं। हाँ, हाँ, कौनो बात नहीं भौजी, अब हम आई गए ना, सब संभाल लिया भाई। हाँ, तो ठीक है बिट्टी, पानी वानी पियो, हम चली देखी, बहुत काम है आज। ए जी, पियो पनिया, देखो भौजी लेके आइन ही। हाँ मलकिन, काहे नहीं पीबे? देखत हो, तहार भौजी खाली सादा पानी लेके आइन ही। हाँ, अब पी ली तो है। अम्मा, पनिया हमहू पी ली, प्यास लाग है। दुल्हनिया, ए दुल्हनिया। हाँ, अम्मा, अम्मा नमस्ते। हाँ, सासू अम्मा गोड़ लागित है। हाँ, हाँ, खुश रहो, खुश रहो। नमस्ते, नमस्ते। और अम्मा ठीक रहियो? हाँ, हाँ, ठीक रहन। पतोहिया खेत में पता नहीं कहाँ गई। पतरा काटो देखेन, सूती भर खून घट गवा। हाँ, मुँह उठाए चली आई। हमार अमीर बिटिया भी ना आए, जाका हम अगोरित है, हैं? हमार बिटिया आई, ढेर सामान अमान लेके आई, हैं? इनका देखो, फटही लुगरी कौनो पहिन के आइन ही, चार मनई नात रिश्तेदार के साथे हंसी से करावे खातिर चली आइन ही। हाँ, का पतुआ हमार झूठे कह दी, चल दिन मुँह उठाई। क्या अतना दिया से तोहरे रहिया देखत रहन कि हमार अमीर वाली बिटिया नहीं आई। अरे ददई बिटिया, तुहे देखे हमार कलेजवा जुड़ाए गा, जुड़ाए। ए, हे, हे, ए बिट्टी, ले हलिया तोहर खातिर स्पेशल मिठाई लेके आयन है। ले हलिया पानी पिया। हाँ, आओ, हम तो कोनो दिक्कत परेशानी तो नहीं भवा? हाँ बिटिया, हैं? अच्छे भले पहुँच गयो? हाँ, हे बिटिया, देख मेहमान आए शुरू होइ गए, जल्दी से नहीं चल, हैं? तू आई गई ना, तो हमका बहुत खुशी भवा कि हमार बिटिया आई है। अरे अम्मा, आवे में कौन दिक्कत परेशानी होई, हैं? अपने पास गाड़ी पर्सनल है, जैसन मर्जी बढ़िया आराम से आओ। हाँ, एसी चलाए रहे गाड़ी में, यहाँ ठंडा ठंडा आयन है, हैं? हे अम्मा, अब आई गन हम, हाँ, और का बोलते, ढेर सामान रहा, तो अब देखो, टाइम तो लगबे करी, हैं? काहे तब बिट्टी, हैं? कितना ढेर सामान तू लेके आई है, हैं? अमीर घर के तू हो ना, तहार आदमी सरकारी नौकरी करता है, मास्टराई वाला। हाँ, ये जनी गरीब भिखारन ही ना, वो 2 रोज के पहिले आई डेरा डाल दीन ही, झूठे कह दिया ना मान रखे के लिए। अच्छा भौजी, हाँ, जब गरीब वाली हमार बड़की बहिनी वो आई गई, अरे काहे ना आई है, पावे लायक है ना, चाहे लाइन ना हुआ। हे भौजी, उनके कपड़ा पहिनाए ना लड़का कहिया, बढ़िया महंगा महंगा हम कपड़ा लाए ना, 2-2 हजार, 3-3 हजार वाला, समझियो? हाँ, हैं? उनके कपड़ा जैसे लाइन वापस कर दिया। हे भौजी, तुम्हरे खरती 5000 वाली साड़ी लान है, अम्मा खरती लेके आन है, हाँ, भैया खरती बढ़िया पैंट शर्ट कोट पैंट लान है भैया, बढ़िया पहिने वीआईपी वाला, हाँ, कि सभे देखे उनके अमीर वाली बहिनी लेके आइन ही। है तब हमारी बिटिया, तहार के हाँ कितनी बड़ी औकात है, अमीर घर के ही भिखारन का फटी जरगस कपड़ा पहिन के चली हमार बेइज्जती करवावे का। उनका देख के तो हमार सूती भर खून घट जात। हे नंदरानी, बहुत अच्छा मौका है उनका बेइज्जती करे का। जब चार मनई दुआरे पावे तब बेइज्जत करे जाई। हाँ, ले हलिया, फटाफट पानी वानी पिया और बढ़िया साड़ी वाड़ी पहन के तैयार हो जाओ। हाँ भौजी, ला, ला पानी वानी पी ले, तैयार हो। अरे मोरी मैया, बहुत बड़ा गलती कर दिहन, बहुत बड़ा गलती कर दिहन। आवे का नहीं, हम इतना खुश रहे कि नैहर जाए तो है, सबे मनिहा मुहैया। बतावा ले हाल का, इनका आदमी सरकारी नौकरी करते तो का हमार लेबरई करते तो इनके घरे मांगे जाए तो है, जौन हमरे जोड़ा जुहान अटा लेके आए। हम नहीं जाने ना बेइज्जती करी, ना कम चली आए, ना कर मैया। चल बिटिया चल, जल्दी जल्दी चल, नाचे गावे वाली आई गई नहीं, चल दुई चार सोहर ओहर होई जाए, है कि नहीं? हाँ अम्मा, काहे नहीं, जब गरीब भिखारी नहीं ज्यादा उन्हीं से करे ठुमका मारे। हाँ, अगर नियगा चारा लिए है तो। ए नंदरानी, गाओ आओ बढ़िया सनी, तब ही नियगा चारा मिली। हाँ, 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 गाओ बहिनी गाओ, बढ़िया सनी, सोहर वहर अच्छा सनी। सुनाओ रे बिटिया सुनाओ, हे बड़की बिटिया मोटकी, तू ही सुनाओ, तेरे मुँह से बहुत अच्छा लागे। तो आयु है तो गौने उन्हें सुनेबो तब ही नियगा चारा मिली। हाँ। हमरे भाई है नंदलाल रे, चली आना ननदिया। हमरे भाई है नंदलाल रे, चली आना ननदिया। लड़का बच्चा ना लाना मोरी ननदी, लड़का बच्चा नहीं मोरे लाना मोरी ननदी। काठे का पलना ना लाना मोरी ननदी, काठे का पलना ना लाना मोरी ननदी। चंदन के हमरे रिवाज रे, चली आना ननदिया। चंदन का हमरे रिवाज रे, चली आना ननदिया। हमरे भाई हमरे भाई है नंदीलाल हो, चली आना ननदिया। चांदी का गहना नहीं लाना मोरी ननदी, चांदी का गहना ना लाना मोरी ननदी। हमरे तौ सोने कई रिवाज हो, चली आना ननदिया। हमरे तौ सोने कई रिवाज हो, चली आना ननदिया। हमरे भाई है नंदीलाल हो, चली आना ननदिया। हमरे भाई है नंदीलाल हो, चली आना ननदिया। सुनियो, सुनियो बिटिया रानी, हाँ, हैं? 70 मरलहा कपड़ा ले आई है, वैसे तुमका नियगो चार मिली। हाँ, छोटकी बिटिया हमार देखो, सोने के ललका खरती चैन लाके डलाई लाइसी, कमर करधन लाइस, हैं? और का बोलत है, हाँ, और पाँव मा के हमरे लड़का खरती, नाती खरती लेके आइसी। और तुम 70 मरलहा गुंजहा उठाए लाई है, वहाँ नहीं है तो तोरे ना उती साड़ी दीस हमार पतुआ, तब पहिनी है। अरे अम्मा, सबके कहाँ औकात, कहाँ गरीब, कहाँ हम अमीर, अमीर रहन तो सब कुछ लेके आयन है। हाँ, ए भौजी, हमका तीन तल्ला वाला झुमकी चाही। हाँ, हाँ, काहे नहीं नंदरानी, हैं? जे जैसे लेके आवा तैसे तो दियाबे, हैं? अरे बहिनी, इतना दिन के बाद तोरे बेटवा भवा है, काहे बहिनी दुई अखिया ही करथियो? ठौरे एक बिटिया कहिया, हैं? सो तीन तल्ला का झुमका, अब बेचारी गरीब दुखिया आई तोहरे दुआरे नाचत गावत ही, हैं? धाई धाई काम करिस, ई तो गलत करती है। ओहो, तुम का बोलत ही, चुरकहा? तुम का बोलती है? हाँ, अपने घर के मसला संभाली नहीं जा रहा, दूसरे घर के मसला चली नहीं, हैं? जब जैसे तो लावा वैसे तो मिली, का ले आई नहीं हमरे नाती पोता खरती, हाँ? हैं? जैसे ले आई नहीं, हाँ, वैसे तो दिया जाई। अब वो हमार छोटकी बिटिया इतना सब कुछ लाइसी, तो ओकर यही लिए तो बनता है कि नैहर में अपने ससुरे जाए, तो मने जेठानी ओकर देखाए, सास ओकर देखाए कि हाँ, पाई नहीं भौजाई बेटवा भवा है, खर्च बर्च करिस रहा। हाँ, नहीं तो यही काव लाइन ही, जैसे लाइन से दे दिया उठे चांदी के पायल। ना के मैं आई गए, कितना बेइज्जती, चार मनई के सामने, कितना बेइज्जती हमार। अरे हटाओ बहिनी, दू चार ठो गौनई गा, लेनी देनी बाद में कैली हो। हाँ, नहीं चली बहिनी अपने घर का। मेरे ललना को पलना मंगा दो पिया, मेरे ललना को पलना मंगा दो पिया, मेरी सासू के हैं बड़े नखरे पिया, मेरे मायके से मम्मी बुला दो पिया, हो मेरे मायके से मम्मी बुला दो पिया, मेरे ललना को पलना मंगा दो पिया। यही अंगने मा बतासा लुटाई देबै, यही अंगने मा, यही अंगने मा बतासा लुटाई देबै, यही अंगने मा। सासू बुलाई लेबै भये है ललनमा, सासू बुलाई लेबै भये है ललनमा। अरे सासू का पियरी पहिनाई दियाबै, अरे सासू का पियरी पहिनाई के देवता मनाई दियाबै। अगर सासू जी ढेर बोली है तो उनके पियरी उतराई लियाबै। यही अंगने मा बतासा लुटाई देबै, यही पियरी उतार लेबै, यही अंगने, यही अंगने मा बतासा लुटाई देबै, यही अंगने बतासा लुटाई देबै, यही अंगने में बतासा लुटाई देबै, यही अंगने मा। ननद फूल गेनमा के भरी है पानी, ननद फूल गेनमा के भरी है पानी, अरे के भरी है पानी, अरे के भरी है पानी, ननद फूल गेनमा के भरी है पानी। सासू हमारी महलों की रानी, ससुर रंग बजवा के भरी है पानी। सासू हमारी महलों की रानी, ससुर रंग बजवा के भरी है पानी। ननद फूल गेनवा के भरी है पानी, ननद फूल गेनवा के भरी है पानी। जेठनी हमारी रसोइयों की मलकिन, जेठनी हमारी रसोइयों की मलकिन, जेठ हमरे सूबेदरवा के भरी है पानी, जेठ मोरे सूबेदरवा के भरी है पानी। ननद फूल गेनवा के भरी है पानी, ननद फूल गेनवा के भरी है पानी। ए सासू अम्मा, जाओ ले आओ झुमकिया तीन तल्ला वाली, नंदरानी दे दे चार ठो मनई के सामने। हाँ, और वही काव लाइन ही, बड़ी वाली नंद, हैं? उनका खातिर जौन पहिलवा बनवावा गया है, वह दे दी, उनके लिए वह इतना बहुत है। हाँ, अब एक ठी साड़ी पाइन गई, और का चाही? अरे भौजी, हमका ना दिया तो ठीक है। हाँ, कौनो बात नहीं, हैं? अभी इतना हमरे सब कुछ भरा जरा है, का उनकी चीज के कमी है? हाँ, अरे बिटिया, ऐसे काहे कहती है, हैं? काहे नहीं तुमका चाहत है? हाँ, हैं? हे बिटिया, देख, चार ठो मनई पूछिए कि का अपने नैहर पायो, भले तोरे भरा जरा है तो का? हाँ, हे बिटिया, इतना खर्चा की, खुशी है कि नहीं? हाँ, हैं? चलो आई गए, भला नीक नीक आइटम खाबो, हैं? चलो बढ़िया, का बोलत है, पाई लहिज गए, चलो जान ले तरक्की होई गवा। हाँ, देखो भैया बाबू लोग, देखो समय गिरे पर कोई नहीं होता है। हाँ, हैं? देखो कैसे सब हमार गरीबी का मजाक उड़ावत है। हमका का पता रहा इतना हमारा अपमान करिहैं, हैं? इतना हमारा अपमान। आप लोग का स्टोरी कैसा लगा, कमेंट जरूर करें। और जे चैनल पर नए, अनीता कार्टून 43 सब्सक्राइब कर लिहो। बहनी बाबू भैया हमरे वीडियो वर्डियो के ऊपर ना खसकायो। हाँ, सब्सक्राइब कर लिहो और नात रिश्तेदार में ना हमार चैनलवा शेयर कर दिहो, अनीता कार्टून 43।